हेलो दोस्तों, नमस्कार। आप सभी का स्वागत है फिर से कंचन लोकगीत चैनल पर। तो कैसे हैं दोस्तों? आशा करती हूँ कि आप लोग बहुत अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। आप सबके प्यार आशीर्वाद से मैं भी बिल्कुल ठीक हूँ, स्वस्थ हूँ, मस्त हूँ। और दोस्तों, आज मैं गाना गाने के लिए कहाँ पे आके बैठी हूँ, आप लोग देख सकते हैं। ये है गेहूँ का खेत और हम आ गए हैं अपने गेहूँ के खेत में, मतलब नारा में आ गए हैं। तो हमारे साथ साथ सनी के पापा भी आए हैं, वो पेड़ पे चढ़ के पेड़ काट रहे हैं। अकेले उनको अच्छा नहीं लगता है, जहाँ वो रहते हैं तहाँ मैं रहती हूँ, जहाँ मैं रहती हूँ तहाँ वो रहते हैं। बस शूटिंग के टाइम थोड़ा सा अकेले रहती हूँ। तो आप लोग देख सकते हैं, वहाँ पे देखिए, हे हाय करो, तेज बोलो थोड़ा। आय, जैसे चिरई हड़ावत है ना, ऐसे लागत जैसे चिरई हड़ावत है ना। और बताइए दोस्त। और बताइए दोस्त लोग, कमेंट में बताइए आप लोग कैसे हैं। तो सनी के पापा लकड़ी काटत हैं, काहे के कि का दिखाई ला, काउ कहा, कुछ कहे वाला है भैया? अरे काउ कहत हा, बोला। देखा, हम पेड़े पे चढ़ा ही। ओका तो हम पहिले न बताइ दिए, तू पेड़ पे चढ़ा है। लकड़ी काटत है, कहाँ ठंडी में जवन है, लकड़ी की जरूरत बा बारिश में। चला ठीक बाटे, लकड़ी काटा, हम अपने दोस्तों के जवन है गीत सुनाई दे, नाहीं तो हमार दोस्त लोग भागइ लगिहैं, पहुना लोग ना। तो तोहरन ऊपर हम गीत सुनावत है सनी के पापा। चला भैया, अरे गीत सुना, एकरे बाद कमेंट में बतावत जाया कि हमार गीत आप सबके कैसन लागत है। तीन बचन हमरी तू, तीन बचन हमरी तू माना, तबई तोह पे राजी सजनवा। तीन बचन हमरी तू माना, तबई तोह पे राजी सजनवा। राजी सजनवा हो राजी सजनवा, राजी सजनवा हो राजी सजनवा। तीन बचन हमरी तू माना, तबई तोह पे राजी सजनवा। चांदा के लहंगा सुल्तानपुर के चुनरी, चांदा के लहंगा सुल्तानपुर के चुनरी, लम्हुआ के चोलिया लियावा, तबई तोह पे राजी बलमुआ। लम्हुआ के चोलिया सियावा, तबई तोह पे राजी बलमुआ। तीन बचन हमरी तू माना, तबई तोह पे राजी बलमुआ। अरसी के तेल चौरैया के बुकावा, अरसी के तेल चौरैया के बुकावा, तीनों टाइम हमरो लगावा, तबई तोह पे राजी बलमुआ। तीनों टाइम हमके लगावा, तबई तोह पे राजी बलमुआ। तीन बचन हमरी तू माना, तबई तोह पे राजी बलमुआ। भैया, अरे गीत कैसन लाग, कमेंट में जरूर बताई देत जाया। तो का भा सनी पापा, सुना हो? हे, हेरिए देखा, सुना है? तो कहिया लागी और कहिया आई? आए, अरसी के बुकवा तीनों टाइम लगावे के पड़ी और लम्हुआ वाला चोली चाही ना। नरगापुर से। तो भैया, अरे देखत हाथ गया, भियान जइया नरगापुर से लइके आई, हमका लम्हुआ वाला चाही। तो हमरे लम्हुआ से, सुल्तानपुर से, कूड़ेभार से, कोइरीपुर से, कालिकागंज से, चांदा बाजार से और नरहरपुर से, मतलब सुल्तानपुर के जितना एरिया बाटे, अगर आप सब जानत होइहाँ, का बोल जात है कि अपने सुल्तानपुर के कौन चीज़ फेमस बाटे, तो आप सब कमेंट में ज़रूर बतावत जइहाँ, ताकि वही नाम से हम गाना बनाई और आप सबके बीच में जौन है प्रस्तुत करी। तो चला, आप सब कमेंट में बतावत जाए कि आप सब कहाँ कहाँ से देखत हा हमार वीडियो। अपने सुल्तानपुर जिला से हाथ गए तो ज़रूर शेयर किया वीडियो चाप के और कमेंट में ज़रूर बताई देत जाया, ठीक बा? तो बाय बाय।